अरे मोरी माई हो, बड़ा घाम होइ गया। क्यों रे? कमर चली आवत हऊ। तो केस ई मोहरवा चिकनाए उठा, ई मोहरवा काहे ना चिकनाऊ? उ तो तू हऊ ना अपन चिकनावा। कैसन हम है? तू छोट हऊ, हम छोट है? फैले भी तो कितना जगह चाहत है। फैले बिन जगह चाहत, तू कम फैली हऊ, ऊपर से नीचे तक बनवाए के कुल बटोर के बाऊ एक लेहड़ा जवन हऊ तोहरे लड़के हन, हमार हैं? हम तो यही अपन रही थे। कैसन फैले वाली बात करू? ज्यादा जबनिया चलत का है? अगर ज्यादा चलत हो ना, खींचहू जाने से जबनिया, समझो? और ये पहले मुहार साफ करा। हम ना साफ करब। काहे ना साफ करबू? उ तोहार मुहार है, वो अपन साफ करू। ई देखा। क्यों रे? ये लगवाए के यहाँ से वहाँ तक बनवाए दे है, अलगावे बिन दू दू तीन तीन रूम अलगाए लहू और रच के मुहार साफ करे के भारी पारी के तो है। हम का करे साफ करे? तोहार साफ करे के अपन साफ करे। हला कूची उठावा, पहले जाओ साफ करे। हम ना साफ करब। काहे ना साफ करबू? खाली गचर गचर बोलहिन जानत हो तुम। ई कई दिन चले भैया यही घरे में? काल आऊ है, आज से तू डाँड़ बान्हे चालू कई दू है, हर बटोरबू, हर न बटोरबू आपन मोहार, ऐसन हम बिटिया पतोह केहू घरे देखबे नहीं की। हम वहाँ थोड़ू कचरा फैलाए है। इतना दिन का आए हो या, हम त रोज उठी था, रोज एहरा ओहर कुल दुआर घर मार ऊपर से नीचे तक बटोर में आई था, और तू इतना ही बटोर के इतना ही अलगावे जात हो। सीढ़ी उड़ी कुल बटोरे हैं, बस अब एहर बटोरत रहे। तो उहो बटोरा ना। ओका हम ना बटोरा। चल के पहले उठा, कुछ उठाओ, बटोरा। हम ना बटोरा। जा तुरंत बटोरा। तुरंत बटोरा फटाफट जवन है। बाप रे बाप, इनका सब डांट न लगा जाए, ते सब काले घरे में अलगे चूल्हो बार नहीं है। अबे तल गौछिए भर रही। फटर फटर गाला चलत बा, अबे हम ना बटोरा। हे बर्तनवा माज दे दीदी। मजही बर्तनवा। क्यों रे? बटोर के जाई बर्तन माजा माना कि ना। हे देखा, ई जैसे तू बटोरू ना, ई बटोरे कौनो ढंग ना है, समझू? हमसे ज्यादा जिन लड़ा, हम लड़े जानी थे, लड़ती ना से बोलत हूँ। का लड़बू तू? मारत हूँ, यहाँ से वहाँ फरारा उड़ावत हूँ, जवन हो गई। गेट बंद बाटे, आराम से बटोर देत हई। लड़त हूँ, 12 बजे पसरबू जाए के। अपना तो भाई सोए के उठू है। हम तो सोए के उठे तो दोपहरिए सोए रहे, 1 घंटा आराम करत रहे। इतना तोहर मन बढ़ गवा बाटे, का बताई हम, मना करता झोटी पार के वहीं लाते लाते लाते। क्यों रे? झोटी पार के। वहीं लाए तो पटवाई के हो। तहर मन एकदम बढ़ गवा बा, जितने सोची सही से रहा, सही से रहा, उतने तहर मन बढ़ा जात बाटे। कितना तोहर आदत खराब बाटे। अब ये बैठी है, कुर्सी नहीं मिलत रहता, बैठे की वहीं बैठी है। कौन कहीं तोहरा लाज लाग लिया दे दे उगला कुर्सी बैठ ले। ये कुल बाटे तो फटिया बाटे। का बा? चला हमार गोड़ दबावा, बटोर भाई वो बताए। अबे कहाँ बटोरे तो ना देखा। हाँ, बटोरे चला गोड़ दबावा हमार, आज गोड़ हमार बन्ने पिराता। तो हंस क्यों रे? चला गोड़ दबावा। रहा जा, भाई जूड़ हो बटोर, पहले गोड़ दबावा, हमार बन्ने पिरात बा गोड़। अब आज के हुआ के फिर भी डाल दे। हाँ, तो अब तू पहले गोड़ दबावा। दबावा गोड़ ढंग से। तोहार गोड़ पिरात, हमरो से पिराता। तो का तहर मन बा तोहरो दबाई गोड़? तो और क्या? ज्यादा गाला चले तहार? बड़ी हो चुकी का मतलब हमारी अकेले दवाई कुल करा खटा। हाँ, तू कुल करबू। आ तोहर देख रहे जैसे तो तोहरे ऐसे छोट छोड़ रहा, हमें लागत घर हमरे काले चूल्हा पर जे विनाश हो जाए। कुछ ना होए। कुछ ना होए। बटोरे चाहे यहाँ से वहाँ तक ला पूरा न बटोर था, मुहार चिकन आवत था, हमार जहाँ बटोरा मुँह आपन बटोरा। बड़ी हो इज्जत कर ले। पहले गाला चिंचलावा दबावा जौन करत हो, गोड़ हमार बा नहीं पिराता। जा तेलवा ले दबावा। तेलवा पर। तई ढंग से दबावा। अरे मोरी माई, हे ये दबावा, ये दबावा, चला घर में करिया, ये दबावा, बारू से पिरात हमार। हमारा तो पिराता। इतना कब गाला चलत रे? मारा समझ। बहुत मन बढ़ाता है, फटाफट गाला चलाए जाता, दबा गोड़, दबा। तब मारा सब। थोड़ा चलावा, टोवा जिन। कान ना। आदत खराब हो गया, तहार जवन हो गई। सुसुक्का गावत है। ये तहार माई सिखाए रही, जहाँ जाऊ, एक कोना बटोर लू आपन, दूसरे कोना जाऊ, गोलियाई हो। टुबुक्की जिन चुआवा, हल्दी हल्दी गोड़ हाथ चलाओ, फटाफट फटाफट हाथ चलाओ। बड़वार है, फटाफट लड़े सीखी हैं। तोहर हरदम छोटे थी, तोहर हरदम कूटे। हरदम लाते लाते मारे, तोहर त थोबड़ा त बैंड कर दी त। जो चाय बना, चाय बना के लेके आओ। उठ पहले यहीं से। तुरंत चाय बना। छोट बहिन गजब का आजकल के बिटिया पतोह हैं। हम कहे जाए दे नान्ही बारी हैं ना, अपन घरे दुआरे करी हैं। बतावा, बहरे जाए जाए, हम इतना दिन से आए, बहरे खटत है, कहाँ से कहाँ खेते कियारी कुल काम धंधा कई के धई देत है, अपने सास के हम कबो खेते में ना जाए दे। और ये माई घरे में खाए के पसरी हैं, बनई ले हैं, और हऊ आइन अपन मोहार चिकनाई लेहिन, हमरे ओरी कोना गोलियावत हैं, बोलत है, पटा पटा जबान चलता। अब तोहे जितना ही खटवाई, उतना ही तू सही रहबू। बिना खटे तू इतना चपर चपर तहर गाला चलत बाटे। आजकल के बिटियन पतोहन के बहिनी रच के सोचा कि इज्जत से घरे में रख ले, रहे त बाहरे का करवाई, उन्हन त कपारे चढ़ जात हैं। बाप रे बाप, कैसन बाई। हे, चहिया पानी तो लइके आ जल्दी चहिया। ला दीदी, चहिया पी ले। चहिया उठान के बने है, उहो देखे तक। केस महकत रे, कौन आए है एमन? आदी चीनी। और इलाचिया कहाँ गई? कुल ना आए है। एकर महकी कैसे करियो नूनी नहीं आवता। पी चा। पी, पी। और मन ज्यादा बढ़ गया बाबा।